भैया, मर्दों के सात नाम बताइए, वाक्य और प्रयोग के साथ, और ये 1000 रुपया आपका। भैया, नहीं मालूम। क्यों भैया, आपको मालूम है मर्दों के सात नाम? ए रिपोर्टर साहब, ई पढ़ा लिखा के काम ना बाटे, ई हमरे जैसे अनपढ़ के काम आ। आवा हम बताई। हाँ तो बताइए, आप ही बताइए। सैया, बलमा, पियवा, हस्बैंड, सजना, दिलवर और सनम। और एके वाक्य प्रयोग सुना, जवन मरद रात की जल्दी सोय जाए, ओका सैया कहत ही। जवन मरद रात में पी के आवे, ओका पियवा कहत। जवन मरद के पत्नी सज धज के इंतजार करे, ओका सजना कहत ही। जवन मरद के आँख मेहरारू के डर से नम रहत होय, ओका सनम कहत। जवन मरद मेहरारू के बेलना खात खात चिल्लाए, ओका बलमा कहत ही। और जेकर हंस हंस के बैंड बजाया जाए, ओका हसबैंड कहत ही। और जौन मरद के देख के दिल भर जाए, ओका दिलबर कहत ही। अरे यार, ल्या भाई, पैसा ल्या तू।